हे छोटका, लेतू बहिनी, हे सब्जिया तू काट के बनाए लेतू, आ हे शिमला मिर्चिया के बनाऊ बहिनी, और कुल रहे दो बिहान सुबेरे के ताई। ए, का हो जिज्जी, जानत हो कि हम शिमला मिर्च नाय खाइत, तो उहै शिमला मिर्च रोज बनवावत हो, उहै शिमला मिर्च। आज हम शिमला मिर्च बनाइब ना, हम चलत हई दूसर चीज के सब्जी बनाइब, गोभी वोभी के, लेकिन हम शिमला मिर्च बनाइब ना। जेका खाए के रहे जे बनाई ले, रोज शिमला मिर्च, रोज शिमला मिर्च। अरे हे बहिनी, भुलाए जाइत है तू नाय खातिउ, ते अपना भरे के थोड़ी कुछ छौंक लेवा करा। ए, कराही में बनाए ला, नहीं तावा पे बनाए ला, कुछ छौंक ला, का तोहका रोके है? हाँ जीजी, जात है बनाइत है। हाँ तो ले बहिनी, लइके जा, जाई तनकी बूढ़ा के गोड़वा में तेल लगाई देई, काल्ह जात रहीन है के उहे उनके खिया, झिनकुआ खिया, वहीं गिर गईन है के बहिनी बिछलाई के। अए मोर जिज्जी, न पानी न बूढ़ा, अपने आपे बूढ़ा फाट परिन। कवन पानी बूढ़ा आवत रहा? नाही बहिनी, पानी बूढ़ा नाय, ओकरे जानत हू है टिल्लुआ चलत रहा था, उ पानी गिराए रहा था दुआरवा पे कि तू जाबू तो तुहू बहराए परबू। हम तो बहिनी जाइत तो उनके दुआरे कहीं नाय जाइत, हम ऐसे चली जाइत खदेरू चाचा के दुआरे कहीं, लेकिन हम उनके दुआरे कहीं नाय जाइत। ला, ला, लइ जा बहिनी तो बनाए लो हो। जटहरा परदेसी बलमुआ, जटहरा परदेसी बलमुआ, छोड़ के आपन देश बलमुआ, छोड़ के आपन देश बलमुआ, जटहरा, जटहरा परदेसी बलमुआ। हे अम्मा, तनी सोतू, अउ इहे त लावा तोहरे लगाई देई तेलवा। कल्हिया तो गिरी रही, उहे तोहार गोड़ पिरात होए। कल्हिया लगाए रहे, तनकी आराम मिला बा? हाँ, हाँ दुलहिन, बहुत आराम मिला बा दुलहिन, बहुत। ए दुलहिन, काल जब गिरे है, जैसे लाग कि हमार जीव निकर जाए, बहुत जोर से गिरेन है दुलहिन। लेकिन जब से तू मीजू है, तब से बच्चा बहुत आराम हम्मे मिला बाटइ है, जान ला। तोहरिन कइसे पतोह सबके घरे मिले दुलहिन, तू जेतना सेवा करत हू, लखते रहत हू हमरे सबका, काव खात हई, काव पियत हई, काव करत हई, दिन भे कुछ ना कुछ लाइके देते रहत हू। ए सासू अम्मा, अइ तोहका ना लखब त केका लखब? अइ नैहरे में एक माई बाप छोड़े, ससुरे में एक माई बाप पाए, अब तोहका ना लखब त सासू अम्मा केका लखब बतावा? और केहू बाटे तोहरे अलावा हमरे सबके जिंदगी में? जरूर दुलहिन, जरूर अगले जनम में हम कौनो नीक काम किहे रहे कि जवन हम्मे भगवान बिटिया बेटवा जवन देहें कुल अच्छा देहेन, कौनो चीज के नाय कमी बा। हम्मे भगवान दुई बिटिया देहेन, दुई बेटवा और दुई ठे पतोहव देहेन। दोनों पतोहव दुलहिन एकदम बिटिये हैं, एकदम बिटिये। बिटिया और पतोही में हमरे कौनो अंतरे नाय बा। लावा लगाए देई अम्मा, जाई देखी छोटका कहे है सब्जी उब्जी काटे क्या? हम कहेन तू काटा, अब्बे हम आई तो बनाए देब। का करें अम्मा, छोटका एक ठो कोरम बेटवा बाटे, लड़किया लेके बहुत काम करा थे छोटका बहुत। ले, ले लगाए दा दुलहिन। हे भौजी, हमार टिफिनिया नाय धरे हऊ, हमें स्कूल जाए के जून होई गया। हे बहिनी, तहार टिफिनिया त हम भुलाइ गे। जात हई, जात हई बिट्टी, धई देइत है। चला बहिनी, चला पहिले तहार टिफिन धई देई तबे आई। हे चाची, कहूँ देखू है कि हमरे निक्कुआ का? नाही बिटिया, यहरे त कहूँ ना आए है। एनही के दुआरे कहीं गए है भागत की, आ यहीं बैठी हैं, और कैसे साफे पानी पियत हैं कि नाय देखे। अगर ना बताइन आज, त हमरो नाम चंपा नाय। हम ना इनके घरे में झगड़ा लगाए देहन ना, त कहिन का कहत रहो। इनके घरे में हम झगड़ा लगाए के मानब। ठीक बाटे चाची, नाय देखियो है। अब हे चाची, कहत रहे है कि अरे कहाँ है तोहरे बड़कौ जनी, बड़कौ, अरे बड़की भौजी कहत है। ए बहिनी, गहइन उहे जात रही छोटकी स्कूले, वही के टिफिन भुलाई गए रहीन है धरे। और जावत रहीन हमरे गोड़े में तेल लगावे, चली गईन टिफिन रखे, आवत होइहैं। हे चाची, लेकिन कहे के नाय चाही, तोहरे दुई पतोह हईन चाची, तू तो बहरे बहरे रहत हो, तोहसे कौनो तो पता रहत नाय। अरे चाची, घर लुटावत हिन घर। कल्हिया आए रहा है कि वो पुरुब टोलवा के जवन एक ठो दरुइया उरुइया पी के ना हर बहर करत, ओकरे मेहरारू बीमार बिया, का जानी फुरई की झूठ है। अब पता नाय बाटे सही बीमार बा कि ना। जाना थू बड़की भौजी 20,000 रुपया उठाए के दइ दिहिन है ओका। अउ उ दे, उ तो चाची कहियो जानती हो, 1 रुपया न दे, ओकरे निकरबे न करे। अरे जब जे अपने मेहरारू के ना सुई दवाई कराए पाए, उ हमार तहार उधार दइ दे। और ऐसे चाची हम दुइ तीन दिन छोटकी भौजी के देखे रहे हैं, हे उहे आवत हिन तोहरे घरा पतरका नाय पिछुआ से। अये चाची, पतरका के दुइ दिन भर भर लोटा म दूध दिहिन, एक दिन चाची सब्जी बनाए रहिन है, कानी तो सब खाए रहा कि ना, एक कटोरिया सब्जी उठाए के दइ दिहे रहिन। बहिनी, इतना हिम्मत हमरे पतोहन के, बिना हमसे पूछे देत हैं जेका जौने पावत हैं। आज यहाँ में मोटका, हम तो अब्बे उनका हम बताइत है। नाही चाची, हम बिना देखे नाही कहत हई, ये सही दिहे रहिन है। जाई चाची, देखी कहाँ गा, वो निमहुर काटा दिन भे हेरान रहत है, दिन भे ओका हेरते बीतत है। हे बहिनी, उ तो हम कहे का बताई, अब्बे तू मारबू पिटबू लड़किया का, तबे नाय बताए है। इन गा है पुरबाहो घरा कोरिया, जा देखा। अरे हम तो जनते रहे बनवारी के माई तू कुल देखे हो, यही के नाते हम तोहरे घरे में आग लगाए, यही के नाते। हाँ भैया, इनके घरे में इतना पटत है, इतना पटत है सास पतोह में कि इतना केहू से बिटिया से नहीं पटे। हम देख नहीं पावत रहे इनके घरे के पटब, अब बढ़िया केहे है। जब तक न चना चना का फोरे, तब तक कवन घर? हमें भतरा काटो, बनवारी के माई कमाए कमाए धरे हैं 20-20 हजार लुटावती हैं। हम आज तक केहू का 1 रुपया नाई देइत हैं, और ये देन दाता बनी हैं। आज आवे तो आज हम बताइत है इनका। बड़की देन दाता बनी हैं, तबे तो बहुत तेल और फुलेल लगाई जात बाय हमरे। ए, तेल फुलेल लगाए रही तो बुढ़िया कुछ देखे ना। मन मोहि लियो, मन मोहि लियो मुरली बजैया हो, मन मोहि लियो, मन मोहि लियो, मन मोहि लियो मुरली बजैया हो, मन मोहि लियो। सबके तो मना मोया अली गली में, सबके तो मना मोया अली गली में, हमको रिझाया, हमको रिझाया महलिया में, मन मोहि लियो, मन मोहि लियो। आवा, आवा भतरा काटो, बड़ी गावत बजावत चली हऊ, आवा। का भा सासू अम्मा, अबहिन तो एकदम खुश रहू है, कैसे अचानक तोहरे गुस्सा लगी गए? अरे, ई हमरे खुशी के फायदा तोहरे सबहन उठावती हो घरे में ना, हमरे पीठ पीछे खुशी के फायदा उठावती हो। ये हमें गुस्सा पहिले से करे के चाहत रहा तोहरे सबहन के ऊपर। ये खुशी देख के, खुशी देख के हो सब जनी खुशी के फायदा उठावे बैठी हो। का भा अम्मा, कौन फायदा हमरे सब उठावत है तोहरे खुशी के? अरे जौन उठावत हो हम कुल जानत हई। हम तो कुछ नाई कहे अम्मा, का जानी कहाँ से तोहका गलतफहमी होई के कौन खुशी के फायदा उठावत हई। अरे तुहिन नाई, दोनों जनी, दोनों जनी, दोनों जनी हमरे खुशी के फायदा उठावत हो। तोहर का गन बनवरिया बाटे दहिजरा का पूत, लाए लाए कमाए कमाए मेहरारू के हाथे में धरात है, कुल रुपया पैसा मेहरारू के देत है। तू रुपया पैसा के फायदा उठावा, आ घुघुट्टाहा हैं, घुघुट्टाहा जवनी हैं, खाना बनाए बनाए ओके फायदा उठावत हैं। अब बाटत जा जितना दान बाटि पावा बाटा, बाटा दान के चौरा पे बैठी हऊ। तोरे तो सास ससुर बाटे न नाई दोनों जनी के, जानियो कबहू न सास से एक आखर पूछे होइहें कि अम्मा हो ई चीज केका देई केका नाय। का कहेन है अम्मा, हम तो कुछ नाय कहे। कुछ नाय किहो, कुछ नाय। चला, चला पुछाई थे जे हमसे बताए बा ना, उ बताए। आहि जिज्जी, अगर केहू अपने घरे में झगड़ा लगाए होए, तो आज फिर हमसे ठीकौ न खाए। जाए दा छोटका, चुप रहा बहिनी। ए चंपा, चंपा, ए चंपा। ई कहत रहे बहिनी कि इनके सबका हम लियाई के आए हई, इनके सबके ही मुँहे पे बताई दा कि काव करे हैं। कहत हैं कि हमरे सबन कुछ नाय करे हई, दोनों जनी बहिनी दूध के धोई बन जाती हैं। अब चंपा बचा तू, बचे ताई कौनो ना कौनो जुगाड़ लगाई ल्या, नाय त मोटका हईन, मोटका से जीत ना पइबू। एक दाई जो मोटका के पंजा में फंस जाबू त जिंदगी भे मोटकी पीछे परी रहे। का बताई दी चाची, का हम जानी थे जौन बताई देई? अरे बहिनी, तुहिन त कल्हियाँ हमसे कहियो है कि चाची हो, ओका देहे रहिन है के दरुहवा का 20,000 रुपया बड़की भौजी, और छोटकी भौजी रोज साग सब्जी दूध दही पुरबहौ काकी के देत हिन। तुहिन त काल्ह बतावत रहू है के बहिनी, कहत रहू कि तोहरे चोरी चोरी तहार पतोहे घर लुटावत हैं। जा काकी, तुहूँ गजब के झूठ मूठ बोलत हिउ। ए, हमार एतना बड़ी औकात कि हम झूठ मूठ के बात कहबे? ए, हम कहाँ के देखवैया है कि बड़की भौजी काव देती हैं, छोटकी भौजी काव देती हैं, कहिया हम देखे रहे हैं? जा काकी, ऐसा ना झूठ मूठ के आरोप केहू के ऊपर लगावे के चाही। अरे हमहू बिटिया बहिन हई। अरे बहिनी, कल्हिये हमसे कहि के आऊ, आज ऐसन पासा पलट गए। नहीं, बताए दा, बताए दा, बताए दा चंपा बहिनी, जौन देखे हो, जौन हमरे सबे चोरी छिनारा करे होई, वो बताए दा। हाँ, बताए दा, बताए दा, हमरे सभे कहाँ गए है? अरे, हमरे सभे घर लुटावत है ना, बताए दा बूढ़ा सामरे। जा भौजी, कवन कसम खाई कि हम कुछ नाय कहे रहे चाची से। चाची झूठे आरोप हमरे ऊपर लगावत हैं। हम तो चाची से मिलबे न करे है आज 10 दिन से, आ कैसे हम कल्हिया कहि देहे इनसे? ए छोटकी, का पता बुढ़िया झूठे बोलत होए। कल्हिया तो हमहू बुढ़िया के लगे रहे दिना भर, नाय देखे एक्कौ दाएं चंपा के आवत जात। नाही जिज्जी, बुढ़िया इतना झूठ न बोले। हे माई, चल, चल जाई दे। हम आएन घरे सबका ढूढ़त हएन, नाय पाएन तो कहे कि जाई देखी तो कहाँ जात गइन सब जनी। जाए दे माई, जेका जवन कहै के होए कहै दे, लेकिन तैं तो कुल घर के हाल देखत है, तैं काहे केहू के कहे में आई जात है? उहै गलती बाई बेटवा, आज के बाद काने में तेल डार लेब, चाहे जे जवन कहे, जान लेब हम सुनत नाय हई। हम जानत हई बेटवा, ई सब हमार घर फोरे चाहत बा। हमार पतोहे बहुत हमार सेवा पाती करत हिन ना, ई कौनो देख नाय पावत हिन। आ यही के नाते कहत हिन बेटवा कि केहू के कहे में नाय आवे के चाही। हाँ, उहे पहिले से जाने ला अम्मा कि केहू के कहे में नाय आवे के चाही। घर फोरे वाला दुनिया बाय, लेकिन बनावे वाला केहू ना। हाँ तो भैया बहिनी लोग, तोहरे सबका इहे सीख देत हई कि केहू दूसरे के कहे अपने घर में केहू जने बिगाड़ न किहा, अपने परिवार में फूट न डार्या। जब ये अपने आँखी से देखा तबे मान्या। बहिनी हो, घर फोरावे में बहुत जने कोशिश करत हैं, लेकिन बनवावे ताई केहू नाय कोशिश करते कि उनके घर में अलगा बिलगी होत बा त एका कराई देई, एका केहू नाय चाहत। हाँ बहिनी, कहानी अच्छी लाग होए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहा। और भैया बहिनी लोग वीडियो शेयर कइ देवा करा, सब्सक्राइब कइ देवा करा। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे अपन प्यार और आशीर्वाद बनाए रखा। धन्यवाद।